ई देखो महारानी के, अबहिन तक सोई हईन। छोटकी, ए छोटकी, अरे उठबे कि नाय रे? अरे छोटकी, सोते रहबे त घरा कमवा कैसे होई? बताओ, गोरू के सानी पानी दे के हम चली आए, ई अबहिन सोते हैं। अरे छोटकी, उठबे कि नाय रे? का सबेरे सबेरे कनवा के लगे आके चोकरत है जीजी? अरे छोटकी, हम चोकरे ना आए हई, तोका जगावे आए हई। अरे घर के पतोह अगर इतनी देर तक सोवत रहिहैं त घर के काम धंधा कैसे होई? अबहिन मेड़वा के आरी आरी घसिया छोले के बकिए बा। तू कहे का चाहत हो जीजी? अब चल के हम घास छोली, तू घसिया ना छोल सकी रहू? अरे छोटकी, घसिया छोले तो हम छोल देब, ओतना कुल्ले कैसे अकेलवा लेके आइब हम? का तू समझो घसिया कैसे लेके अइबू? का अब हम घसिया के ठेका लेके बैठी हई? घरा कमवा करी, बहरवो कमवा करी, एकदम हमें नौकरनिये समझ लिए हो का? जितना कमवा करत जात हई, उतने कमवा तुम्हें कम लागत बा। कौनो बतिया तू समझती भइये ना, जौन तोहरे मुँहा में आवत है तौने बोले चली जाती हो। सोई रही, आके तुम्हें जगाए दिए त का कौनो गुनाह कइ दिए? केतना आराम से सोवत रहे है, बिना मतलबे के ना सबेरवा सबेरवा एक कनवा के लगा चाय चाय लगाए दियो। एमे चाय चाय लगावे वाली कौन बात होए गे? तू घर के काम उम नहीं करबू, खाली बैठ के खइबू। तू अखिया के आन्हर है का? देख नहीं पाऊ तू घर का कमवा हम काव करत हई, काव नहीं करत हई? आन्हर तो हइये है, तब ना हमरे नाई देखाई देत बा। दुनिया के मनई कहाँ कहाँ काम कइके चला आइन, तू अबहिन बिछौनवे पड़ी है। सुनो जीजी, ओतना तो हमरे ऊपर हुकुम चलावे जायु ना, जौन हमार कमवा रहत है, ठीक है, अपन कमवा हम कइ लेत है। अब तू सोचबू तोहरा संती कमवा हम कइ लेई, तो ऐसन तो होई ना। बिना मतलब के तो झगड़ा ठान लिए ना, ई कुल बतिया कहाँ से आए गए? हम तो तोका आए रहे खाली जगावे खातिर। कहियो तोका अपन संती कमवा करे कही थे कि आज करे कहबे करीब हम। और खेतवा का हमार अकेलवा का, तोर में नाय बा। खेतवा के जौन कमवा बा, सब केहू मिल बांट के करा जाई, अकेलवा हम कैसे करीब? खेतवा में से जौन अंजा आवत है, का हम अकेलवे खाए थे? वही में से सबे केहू खाथिन। तो जब सब केहू खाथिन तो कमवो तो सबके करे के चाही, हम अकेलवे काहे करे जाई? देखो जीजी, तोहरे कहे से हम करीब नाय, अपने मन से करीब, और ना करीब तो का कइ लेबू? तै मनई के नाई उठ के कमवा चल के करत है कि नाई, पहिले ही बताओ। कहे नाई कहे कि नाही करीब, नाही करीब तो नाही करीब, का कइ लेबू? अरे भतार काटी कलमुही, तै छोट होए के अपने जेठान से जबान लड़ावत है। फिर हमसे जबान लड़इबे? ये सहुरा तोर महतरिया सिखाए के तोका भेजे बा कि जाके अपने जेठानी से जबान लड़ाओ। चल उठ के कमवा कर, चल। तार जबान लड़ाई हमेशा के लिए छोड़वाई देब। सबसे छोट रहे हुए, तुम्हें अपन बहिन की नाई मान जान करत रहे है। अब इतना मान जान करे लागे तू हमरे मुड़वे बैठ के नाचे लगबू। जैसे मुड़वा पे चढ़ावे जानी थे, वैसे एक झटका में नीचे उठा के पटक देब। भतार काटी कहीं के। आज हमार मरद उतना कमातिन धमातिन नाय, पैसा कौड़ी में कमजोर है, तेही से मोटकी भैंसिया के हमें लतिया के चली जात है। आ हमार मनसेधू दहिजरू के नाती वैसे ही हैं, देखा करिए कुछ बोलिए नाय। जीजी का अपने आप का समझत हिन, उनका तो हम छोड़ीब नाय। अरे दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, तुहें हैया माई लइए, उहाँ तोहार भौजाई हमार झोंटवा पकड़ के मारी ने, तू आराम से यहाँ खटिवा बैठा है। का कहे, हमार भौजाई तोका मारिन है, लेकिन काहे? हम तो सोई रहे, केहू गुस्सा आए के हमरे ऊपर उतारिन है। जानत हिन हमार मनसेधू सिधवा हइन, कुछ तो कहिए ना। यही से हमार झोंटवा ओनाए ना, हमें घसीट घसीट के मारिन है। हम कुछ नाहीं जानते, जैसे तोहार भौजाई हमार झोंटा ओना ओना हमें मारिन है, वैसे चल के तू अपने भौजाई के मारो। अरे ते पगलाए गए का? महतारी समान भौजाई के तोरे कहे के चक्कर में हम मारे जाइब? तोहार भौजाई जब हमें घसीट घसीट के मारिन है तब नहीं? मेहरारू मेहरारू के बीच में हम का करे पड़े जाई? तू जरूर कौनो वैसन काम किए होबू तब हमार भौजाई मारिन है। तू तो है कायर और डरपोक। तोरी जगह कौनो दूसर मरद रहा होते ना, जब सुने रहा तुरंते जाके कहते कि कैसे तोहार हिम्मत पड़ा हमरे मेहरारू के मारे के, लेकिन तू काहे कहबे करबो, काहे तू डरपोक है, कायर है। अबहिन तो तोहार भौजइये खाली मारे है हमें, बिहान के तोहार भैया के मार के चला जइहें, परसों उनके लड़के मार के चला जइहें। तू दहिजरू के नाती खाली एक खटिया बैठे बैठे तमाशा देखा करो कि हमार भौजइया कैसे हमरे मेहररुआ के मारत बा। तै बतिया हमार समझा कर, उ हमार बड़ी भौजाई हैं, शर्म से उनके सामने हम नजर ना जल्दी मिलाइत, और जाके मारे के कहत है तैं। तुमसे कुछ नहीं होई, हमरे करम फूटा रहा कि जौन तोहरे संग हमार बियाहवा होई गए। तू नमुए के हमार मनसेधू है। एक काम करो, हाथ में चूड़ी पहिर के बैठ जाओ, जेकर मन होई आके हमें सुनाए के मार के चला जाई, तुमसे कोनो मतलब तो बाय ना। मंदिर के घंटा समझे हैं सबके हमें, जेही पावत आके बजा के चला जात है। जाए दे, ज्यादा हल्ला गुल्ला ना कर, चल मझिलकी भौजी के लगे, उन्हीं से कहा जाई। उनसे कहि के का होई? उनसे चल के कहा जाई ना, तो उ जाए के बड़की भौजी के समझइहें। अब हम छोट होके बड़ी भौजाई के ना न समझावे जाइब। अरे दहिजरू के नाती, तू तो वैसन कहत हो जैसे हमें भगाए के लाए हो। अरे हम बियाह के आए ही, और अबहिन कहत हो चल के भौजी से समझौता करी, बड़की भौजी के समझावें। हमरे माई बाबू के मतिया मारी गई रही, वही समझ ना पाइन कि हमार दामाद इतना कायर और डरपोक निकलिहें, नहीं तो बियाहवे न करौतिन। अच्छा, गुस्सा ज्यादा ना कर, चल मझिलकी भौजी के लगे, वही कुछ करिहें। भौजी, ए मझिलकी भौजी। अरे मोरी माई रे, बड़की जिज्जी हमें पटक पटक के घिसराए घिसराए के मारिन। अरे माई, बहुते लतियाए लतियाए के मारिन रे माई, हमार मनसेधुआ कुछ नाहीं बोलिस रे माई। अरे मत रो रे, मत रो, का करत है? अरे काहे रोवत है रे छोटकी, का होइ गा तोका? अरे कुछ मत पूछो मझिलकी भौजी, बड़की भौजी एका बहुते मारिन है। ई तू का कहत है देवर जी, बड़की जीजी एका मारिन है? अब तुही बताओ मझिलकी भौजी, बड़की भौजी क अइसन चाही कि छोट देवरानी के ऊपर हाथ उठावे? अरे नाही, हाथ तो नाही उठावे के चाही। कौनो रकम झगड़ा झमेला भय रहे तो मुँह से बोलो, हाथ काहे उठइहैं? तो जीजी बहुत गलत किहिन, बड़ी जेठान होके छोट देवरान के ऊपर हाथ उठाओ तो उनके तनको शर्मो ना आए। अब तुही कुछ करो मझिली भौजी, ई कुल देख के त हमार बीपी हाई होइ जाई। अरे चुप हो जा छोटकी, चुप हो जा, ज्यादा ना रो। ए दीदी, हम तो तोहरे लगे अउते ना रहे, यही दहिजरू के नाती लेके आइन है तोहरे लगे। ये तो अपने बड़की भौजाई कुछ कहे ना न पइहें, मुँह सी के बैठा हइन। मेहरारू के इनके चाहे जे लतिया चला जाए, मजाल है कि भौजाई कुछ कह दे। यही मारे तोहरे लगा लेके आइन है, तू ही कुछ करबू। ए छोटकी, हमहू कुछ नाय कह पाइब, काहे कि हमहू जीजी से डेराइत है। तोका अबहिन केतना दिन भय, हम तो पुरान होइ गई ना, हम जानित है जीजी कैसन हइन। जानत है, जब जीजी के गुस्सा कस के चढ़त है ना, केहू के छोड़ती नाय उ, मुँह से बात नाय करिहें, हाथे से बात करत हिन। हमहू कहियो कहियो लइया के मार के बहरवा घसीट के कह आवत रहिन है, तौने पे हम कुछ बोली नाय, काहे कि हमार मनसेधू सीधा हइन। तो एकरे माने तुहू कुछ नाय कहबू, बेकारे के आए तोहरे लगा। ए छोटकी, कैसे हम कही, हमरे उन्हें देख के बहुत डर लागत है। एक काम करो, तोरे लोग अगवा अगवा चल के बोलो, पीछा पीछा हम हई। देखे अपने मझिलकी भौजी के, ई तो अपने डरपोक हइन, तब का लुलु लुलु कह के आए रहो चले मझिली भौजी के लगे। ए छोटकी, हम तो सुने हई तोर महतरिया बहुत लड़ाका बा, हवा से लड़ाई करत हिन, तो काहे ना उन्हीं के बोलाई लेते तैं? वही आके जीजी के बढ़िया से समझइहें, हम लोग के उतना हिम्मत ना बा जीजी के समझाई देब। तू ठीके कहत हउ दीदी, हमरे मोहल्ला में हमरे माई से सबे केहू डेराथिन, तो जीजी काहे ना डेरइहें? ई कौने खेत के मुरई हइन? तो का करी, अपने सास के बोलाए लेई का? दहिजरू के नाती, अगर तू कुछ करही वाला रहते हो ना, तो अपने माई के हम बोलइबे नहीं करी। एक काम कर, अब तू चूड़ी पहिर के बैठो, अपने माई के बोलाए ले तू, वही जौन कुछ करे के होई करिहें। यही लागे जाके अपने माई के फोनवा लगावत हई। फोनवा में ऐसन तीन में तेरह लगाइब ना कि हमार माई सुनते दौड़ी चली अइहैं। और जैसे जीजी हमें पटक पटक के मारिन है, वैसे हमार माई उन्हें पटक पटक के मरिहें। बताओ बहिनी, हमरे बिटिया के ससुराल स्टेशनवा से एतना दूर पे बा कि चलत चलत तो हमार गोड़वे पिराए लाग। अपने बिटिया के बियाहवा में अपने दामाद के एक ठो मोटरसाइकिल दिए रहे है, इहो नहीं बना हमरे दामाद के कि ला मोटरसाइकिलिया लेके चला जाई स्टेशनवा पे, वही पे अपने सास के बैठा के लेके चला आई। का देखावे के मारे दिए रहे मोटरसाइकिलिया? जाए दो, अब तो पहुँची आई। दामाद के देखी बाद में, पहिले अपने बिटिया के देखी, जौन ओकर जेठनिया ओका पटक पटक के मारिस है। इतनी बड़ी हिम्मत ओकर कि हमरे बिटिया के उठा उठा पटक पटक के मारे। अरे हमसे तो हमार पूरा गाँव डेरात है, अब हमरे बिटिया के मारत है, उनके तनको डर नहीं लागत बा। लेकिन अब हम आए गई, डरे कौनो बात नाय बा। जैसे हमरे बिटिया के पटक पटक के मारिन है, वैसे उन्हें घसीट घसीट के सबके समनवा हम मारिब। अबहिन उ जनतीन नाय कि हम कितनी खचड़ी है, हवा से लड़ाई करे जानित है। बिट्टी, ए बिट्टी। अरे मोरी माई रे, हमार जेठनिया हमें घिसराए घिसराए मारिस माई रे, पटक पटक के हमें बहुते मारिस माई रे। बिट्टी देख, तनको चिंता तै ना किहे, हम आए गए, डेराए कौनो जरूरत नाय बा। जैसे तोर जेठनिया तोका मारे बा ना, वैसे हमहू ओका मारिब। का समझे बा अपने आप का? कहाँ बा तोर जेठनिया? तनी बताओ तो हम्मे। माई रे, भितरा बाटिन हमार जेठनिया, तनी संभर के जाए, उनसे सब केहू डेराथिन। एक नंबर के झगड़ालू हईन, उनके जब गुस्सा चढ़ जाई ना, मुँह से बात नाय करिहें, हाथे से बात करथिन। हमसे ज्यादा झगड़ालू बा तोर जेठनिया। चल देखी थे के केसे ज्यादा झगड़ालू बा। अच्छा, इहे है ओकर जेठनिया, इहे हमरे बिटिवा के पटक पटक के मारे बा। अरे, ई तो अपने सुटुक्की के नाई बा, एका देख के हमार बिटिवा डेरात है, एका तो एक अंगुरी के नचा के हम फेंक देब। का रे, तोर इतनी बड़ी हिम्मत कि तै हमरे बिटिया के मारे है? अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे ई तो बुढ़िया हमें काहे मारत बा? अरे मोरी माई रे, हमार माई मझिलकी जेठान के काहे मारत बा? बोल, और हमरे बिटिया के तै मारबे? तोर हिम्मत कैसे पड़ा रे हमरे बिटिया के ऊपर हाथ लगावे का? अरे माई, छोड़ दे रे इन्हें, ई हमें नाय मारे हैं, बड़की जीजी मारे हैं। अच्छा बिट्टी, ई तोका नाय मारे हैं, तेन्ने पहिले बतावे के चाहत रहा, बेकारे के हम इन्हें मारे है। बताओ, बुढ़िया के दम भर पहिले हमें लतियाए दिस, अब कहत बा बिटिवा से के इन्हें पहिले बतावे के चाहत रहा है। तब तोका के मारे बा बिट्टी? ई नाय मारे हैं तो और के मारे बा? बोलाओ ओका हमरे सामने, देख कैसे लतियाई थे। बताओ, बेचारी के न सोए हम लतियाई दिए, केकरे बदले केका लतियाई दिए। माई रे, ई मझली दीदी हैं, ई तो बेचारी और उल्टे हमें सपोर्ट करत हिन, बड़की जीजी मारिन है। कहाँ है रे एकर जोड़ीदार? निकल बाहर। का यहाँ इतना हल्ला गुल्ला होत बा? अरे बिट्टी, ई मोटकी भैंसिया के नाई कौन मेहरारू खड़ी बा? माई रे, यही थईन हमार बड़की जीजी, जे हमें पटक पटक के मारिन है। जैसे तू हमें जीजी समझ के मारी हुए, वैसे तू उन्हों को मारो। ये नहीं चलत हम मार खाए है। ई बुढ़िया के हैं? अब काहे हमें देखते बेहोश हो गईन? का रे छोटकी, ई बुढ़िया के है? अरे छोटकी, बतइबे तो ई बुढ़िया के है, और हमें देख के तै काहे दौड़त है? तहीं बता मझिलकी, आखिर ई बुढ़िया है के? जीजी हो, ई छोटकी के माई है। तू छोटकी के मारे रही ना, तो छोटकी फोन कइके अपने माई के बोलवाए रही है पिटवावे खातिर तुहें। तो कहियो तुहें देखे ना न रही ने, उ जानिन के इनके बिटिवा के जेठान टिटिहरी के नाई होई, यही से चली आई तुहें तनतना के मारे खातिर। अब आके जब देखा थे कि तू हट्टी कट्टी है, तो तुहें देखते बेहोश हो गईन। अरे छोटकी, लई जा रे ई बुढ़िया के, ई का हमें मारे आहन, ई तो हमें देखते अगवे बेहोश हो गईन।